हे अम्मा, यतना दिन चढ़ गवा, देखत या कई बजत है, 8 बज रहे हैं, 8। भौजी हरी अबे का करती हैं, का करती हैं? कम से कम इनका सब जनी का चाही ना कि हमार नंदरानी आई हैं, तो चाह पकौड़ी पियाजी उआजी बनाइ के दइ दी खाए पिए। हमार नंदिन चंपा चमेली पहुँच जाती जो हमरे ससुरे, मजाल है, मजाल है 7 बजे के बाद हम चाह नाश्ता उनके लिए लइके जाई। पहिले न 6 बजे उनका दू जनी का नाश्ता पानी मिल जाए का चाही, नहीं हमरे घरे में जौन बवाल होत, जौन बवाल होत ना, हमहिन बड़कई जिज्जी छोटकिन जानत है। तुम कुछ इनका सबका कहबे नहीं करतू, अपने अपने मनमानी होइ गए हैं। ए बिटिया, रह जा, तुम्हरे लिए अबहिन इनसे नानी हन का, अबे इतना दिन चढ़ गा, सही न बात या, हमार बिटिया भूखान या है, अबे कुछ लइके आई नहीं, रह जा, त अबहिन गोहराई थे। खुशी के अम्मा, ओ खुशी के अम्मा, नानी हरियो, तुमका सब जनी कुछ जना नहीं पड़ते, हमार बिटिया भिनसारे भिनसारे भूखान या है, बैठी है, अबे कुछ चाह नाश्ता नहीं बना है, कब बनी? एक तो हे अम्मा, तुमका का बताई, या हमार जौन रिंकिया के बप्पा है, जब से सावन लाग, ऐसे कुरुरत, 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 हम मर गइन कि हाँ, सावन में चला आए, चला आए, लेकिन ये आवा नहीं। कि नहीं अम्मा, कम से कम आवा होते, अपन शॉपिंग वॉपिंग करे, तनिक तनिक जगह पे जाइत, कहूँ आइत जाइत, नहीं मार्केटे जाइत, टूर पे जाइत, कुल दिन आइत जाइत, सावन भय घूमित। और का बिटिया, दामाद भैया का आवे का तो रहबे भवा हा, जो हमार बिटिया बलावत रही इतने मन से, तो आवे का तो रहबे भवा हा। देख तो नहीं तुम्हार भैया आवा है कबेन से, अपने जहाँ आवे जाए के मन कहत है आवत जाती सब केहू। हमें का करे का, हमें रोटी से मतलब है, हमें रोटी बनाइ के दइ दिए बस, चाहे जहाँ आवे जाए। हे अम्मा, तुमहू कान खोल के सुन लिया, भैया कब से आवा है, लेकिन हमरे खिया घुघुरी लइके ना पठायु तो ना पठायु। एकदम गुड़िया निकचाए आई है, सास के ताना सुनत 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 जीव कचुआए गवा। एक तो वह आवा नहीं परदेस से, ऊपर से सास हमें ताना दियत दियत, तुम्हरे हियाँ से घुघुरी नहीं आई, घुघुरी नहीं आई। यही के ताई हम अपन झोरा झंडी उठाइन और चली आइन हियाँ। और अब तो हम हियाँ चली नहीं आई, अब कौनो पठवे के जरूरत नहीं है। अब भैया कह दिया चुप्पे परदेस से चला जाए, कमाए धमाए जाए के। हे बिटिया, यही बात तो हम तुम्हरे भाई का कब से समझाए रही है ना, यही बात तो कब से समझाए रही है ना कि कम से कम राखिन वाखिन पे आए होते तो अपन चले जाते, बहिनी खिया चला जाते घुघुरी लइ लइ के, और बहिनी वौती राखी बांध देती और चला जाते अपने मइक्यो, वहू चली जाती। लेकिन कि का बताई तुमका, जब से सावन लागा नहीं तब से आके बैठ गा है। ए बिटिया, कौनो बात नहीं, तुम्हार भाई चाहे जाए चाहे ना जाए, कौनो बात नहीं, तुम आपन जब मन कहा करे तब चली आवा करा। टिली टिली टिली, टिली टिली टिली। या कौना मर गवा, जरूर कह के हमरे ससुरन के फोन होए, आवत होए। हेलो, हाँ, कौन? तुम्हार सास बोल रही ने, सास। कै बच्ची, हम चली गए रही नहौने कावन लइके, तो तुम जौन है कि उठाओ झोला झंडी पहुँचू जाए के अपने मइके। भाई तुम्हार घुघुरी लइके आवा कि ऐसे पहुँचू जाए के आई? का करी मइके नहीं बुढ़च्चा आई, का करी मइके नहीं? तुम्हरे बेटवा टेटवा का कब से बोलाए रहीन है, कब से बोलाए रहीन, जब से सावन नहीं लाग रहा तबेन से। यहाँ चले और चले आओ, अबे उनके आवे के रोजी नहीं भाई। नानी, हमरे का करे बेटवा हमार आए के बैठे हैं, का करे आए के बैठे? अरे हुआँ चार पैसा कमाते है, हियाँ आए का करे बैठे? अपन राखी वाखिन ताई औते। अउ का, हाँ, हाँ, बुढ़च्चो, राखिन ताई तो अउबे करते नहीं ने, तुम्हरे बिटियन के ताई लुटावे आई। उन्हें सबका 5-5 हजार रुपया वाली धोती दिए औते, राखिन का ना कहिए कि हाँ, का करे का आवे कमाए धमाए। कान खोल के सुन लिया, जौने गोड़े गया है, वही गोड़े फौरन उठा चली आवा, नहीं बहिन हम आई थे लबदा लइके। तुम आवा, तुम आवा बहिन, देखा तू कहिया इठैया अपने मइके में सुधार ना दीन ना, तो तुमहू कहबू कि कौन पतोहिया है हमें मिली है। का कहत है बिटिया तुम्हारे सास है, का कहत है? काम धंधा कौनो नहीं है का? हैं? वहके समझे में कुछ नहीं थे। हमार बिटिया 4 दिन का मइके का चली आवत है, वहके जियब हराम कइ दिया फोन कइ कइ, फोन कइ कइ। हे अम्मा, कहत यह है कि आवत यह कि फौरन हम आई, वही हम कहित है आवत इनके बहिने गोड़ हाथ हम तोड़ तोड़ के बराबर कइ दी थे। हे बिटिया, आवे दिया, आवे दिया, देखा है भाई, हम ना निपट लीन उनसे ना, तो कही है बड़ी चली है, इतनी हिम्मत होई है, कहे कैसे हमरे बिटिया का। के ही बोल रही हैं? तुम्हार अम्मा ही, तुम्हार अम्मा ही। अबे हमका जनती नहीं, सुपनखा कबे जनती नहीं। अउबे तौ बताओ, उनका झोंटा नोच नोच के मारब। हे बुढ़च्चा, कान खोल के सुन लिया, हमरे महतारी के विषय में तो एक शब्द बोलियो ना, हाँ, नहीं हमसे बुरा केहू होई ना। अउबो तो दू मिला मिल के मारब, या समझ लिया तुम। देखत हा, देखत हा, मइके पहुँच गया है तो कौनी तीना बात कर रही है, हैं? अबहिन तुमका हम सबक सब सिखाई थे। रह जा, अपने बेटवा लाए फोन मिलाई थे, फोन मिलाई थे अपने बेटवा लाए, तुम्हार करदसना सब बताई थे, अपने बेटवा का बोलवाई थे और फिर लइके आई थे और फिर तुम्हार दो मिला का महतारू बिटिया के बताई थे। बुढ़च्चा, कान खोल के तुमहू सुन लिया, अगर कलुआ के बप्पा परदेसे से आवा, हमरे बोलाए पे नहीं, अगर तुम्हरे बोलाए पे आवा तो समझ लिहू, समझ लिहू, महतारी बेटवा का हम छोड़ब ना, एक्को करम न राखब। वह तो अब तुम्हरे मइके मा आइन के पता चले के केहे के करम नहीं राखत। आइत है बहिनी। यह के हमरे ससुरवा के ना बहुत भाव बढ़ गा है। यह का वही बड़कई जिज्जी हरी खराब किहे हैं, नहीं यह के मजाल नहीं है, तनी हिम्मत नहीं है हमरे सामने इतना के शब्द बोल दिए। न जनी का करे हमरे मइके आए। आवे दिया, आवे दिया बहिन, हम इनका जौन जौन तीना बताइत है फंसाइत है ना, जौनी तीना फंस जइहैं कि निखरे ना निखरिहैं महतारी बेटवा। हे बिटिया, तुम चिंता ना करा, तुम चिंता ना करा, तुम्हार महतारी तुम्हरे साथ है। आवे दिया, आवे दिया बहिन, हम इनका समधिन जी का जौनी तीना झोंटा नोच नोच के मारब ना, हाँ, दुबारा कबो नाव न लीहैं तुम्हरे मइके आवे की। हाँ मैया, एक चक्कर सबक सिखावे का परी, एक चक्कर सबक सिखावे का परी, भाव बहुत बढ़त चला जात है। अपना तो जहाँ मन कहे तहाँ चली जइहैं। अबे न जनी कहाँ गए रही हैं घूमे फिरे यात्रा पाई। हाँ तो नहीं तो हमका का, हमका कबो न कहिहैं मइके चली जा, जीव कचुआए गा है चंपा चमेली हन से। जब देखे तब वहीं विराजमान रहिहैं, कौनो त्योहार परे नहीं कि महीना भर पहिले से आके बैठ जइहैं। हे बच्ची नंदरानी, लिया तुम्हरे ताईं पकौड़ा छान लाइन, लिया गरमा गरम खा। चलो कम से कम तुम्हार रसोइया से निकरे के रोजी तो भई, वह जो घड़ी आई तो जब तुम रसोइया से निकरी कब से बरखित है, मूड़ पिराए लाग बैठे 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 बैठे। एक तो वह गंजही फोन कइ के दिमाग खराब हमार कइ दिहिस, ऊपर से तुम अबे हमें चाह नाश्ता कुछ करायो नहीं। नानी हरी, तुम्हरे सब जनी कौनो होस खबर रहत है कि नहीं है? जब जानत यह कि आई है हमार नंदिन, तो फिर कम से कम तुमका सब जनी का चरबजुआ उठे का चाहिए कि नहीं? हैं? अपन पियाजी वाजी बने के, चाह वाह बने के भिनसारे के पहाड़ दइ दिया, फिर अपन पूड़ी उड़ी छान डावा दइ दिया खाए के ताईं खाना मा। लेकिन का कहे, वही उठा तो 7 बजे, तो बजिए है ये 10। हे अम्मा, का बताई तुमका, गैस खतम होइ गे रही ही। अब जब गैस खतम होइ गे तो दूसरा सिलेंडर आवा तो फिर लगाइन तो बनाइन। चलो अच्छा, अब हमका ज्यादा पाठ ना पढ़ाओ, अपन नंदरानी का दिया खाए पिए, भुखानी है। लिया बच्ची पकौड़ा खा, आलू के आए। खा लिया बिटिया, खा लिया, अब तुम्हार भौजी इतने मन से बनाए हैं, गुस्सा थूक दिया, खा लिया। बाकी तुम्हरे ससुरे वाले अइहैं तो उनसे निपटे के लिए तुम्हरे अम्मा हैं, उनकी चिंता ना करा। अइहैं देखा हम कौनी कौनी तीना झोंटा नोच नोच के मारित है। हे अम्मा, हमका उनके तिनका भय चिंता नहीं है, हम खुदे उनका सबक सिखाउब। हमरे मइके पहुँचे तो, मइके पहुँचे तो उनकी हिम्मत कैसे हमरे मइके आवे की आई। हे अम्मा, हमार कहा मानो मंझली के मइके वइके जाना, जाए मइके कौन फायदा है आखिर मंझली के? फोने पे जौन समझावे के हुए समझाए दिया। कब से तो समझाए रही ही नहीं, कब से तो समझाए रही न, वह समझत ही, वह कुछ समझत ही, एक शब्द नहीं समझत ही, एक शब्द। कहत है कि आवत है तुम्हारे दो मिला के बताई हमारे बेटवा हमका। अब बिना जाए मानब ना, अब बिना जाए मानब ना, जब तब यह का सबक न गत के सिखाए देबे नहीं अब की। एक तो बिना घुघुरी के गए, ना हमसे पूछिस न जाचिस, ऊपर से हुआँ सीना तान के बात कइ रही है। आई, आई बताई दी थे हम, अब बताई थे, बोलवाए हैं हमारे बेटवा के, ट्रेन से उतरत हुए, आवत हुए, अउते मान फौरन जाब। हे मंझली के गलती समझ के माफ कइ दे, माफ कइ दे। का मइके जाए के जरूरत यह है? अबहिन जाबे, डरामा होए और लड़बे झगड़बे, बैठिया चार मनई देखिहैं, हँसिहैं, तमाशा होई और का होई? यसे भले जाबे न कर। यही तमाशे करे तो जाए रहिन है, यही तमाशे करे तो जाए रहिन है, हैं? जौने तमाशा पे लाग गए हैं ना, वही करे जाए रहिन है। हमसे पूछे बिना मइके गई कैसे हैं? जब हम चली गए रहिन यात्रा पे, तो फिर हमसे पूछे बिना मइके कैसे गई? इनके तनी हिम्मत होई गे, पूछी न जांची, ऊपर से फोन करे पे दुनिया भर के हमसे पंचायत कर रही हैं बैठे बैठे। ए मोर सासू अम्मा, हमार कहा मान लेतू, जाए के जिद छोड़ देतू। बड़की तो शांत रहो, तो यह बीच मामले में ना पड़ना, तबे भले में रहबे। यह हमार मंझली और मंझलउआ के बीच के मामला है, हमहिन सबका सॉल्व करे दे। तुम कुछ ना बोल, तबे भले में रहबे। इतने दिन से आवत जाते, तुम्हारा कबो हिम्मत परी हमसे पूछे जांचे बगैर अपने मइके जाए के, हैं? कबो गए हैं? लेकिन यह जौन काल काल के चली आए रही हैं, मुंह उठाई चली गई, ना घुघुरी आई ना कुछ। मानी थी अम्मा, मंझली चली गई, लेकिन अब गई नहीं है। आखिर बहन त्योहार जो निकचाए जाए, तो केहू ना आए, तुमहिन केहू के हाथे पठवबू, केहू से चरौरी बिनती कई के, यह से भले चला कौनो बात नहीं, पहले न चली गए हैं। यसक कैसे हैं? यसक कैसे पठे? तुम बड़ी चली है बताए रही हो। यसक कैसे पठे थे? जब तक फोन ना आउते, जब तक हमसे चरौरी बिनती ना करती, तब तक हम पठे नहीं सकत रही हैं। पाए लागी अम्मा, पाए लागी भौजी। का बात होई गे, हमरे कुछ समझ में नहीं आई। ड्यूटी पे जाए के बरे तैयार रहिने, अम्मा फौरन फोन करी, कही सीधे गाड़ी पे बैठा चला आवा। बड़े मुश्किल से तो टिकट मिली हमारी। परेशान होई के इतना आइन, और कब से हुआ इनसे फोने पूछे थे, कौन बात यह है, कौन बात यह है, आखिर बात तो बतावत जा। कुछ केहू बतावे का राजी नहीं है भौजी, तुम्हरे लगे फोन करिन, तुमहू कहत हो हमें कुछ नहीं पता है। आखिर कौन बात होई गे है आई? अब का बताई हम तुमका देवर भैया, तुम्हरे अम्मा के बीच के बात आए, और जौन है तुम्हें दू जने सोचा विचारा, जौन मन मा बात हुए बतइहैं खुदे तुम्हार अम्मा। अब हम का बताई तुमका, हम कुछ बोली तबो हम बिगड़ी जाई, जौन है कि यही के ताई हम कुछ बोली नहीं, तुमसे कुछ बताई नहीं कि बहिन बताई देब, का जनी आवा कि ना आवा, और ना आवा तो हमहीं चार बात अम्मा के मुँहे सुनी, यही के ताई हम कुछ बोले नहीं। अब आएगा हा आमने सामने यहाँ दो मिला, पूछ जाँच लिया। कहे अम्मा, कौन इतनी इम्पोर्टेंट बात होइ गई है? कौन इतनी इम्पोर्टेंट बात होइ गई, तुम हमें फौरन बोलवाए लहू परदेस से? हम जात रहे ड्यूटी पे, इतनी जौन है अर्जेंट मीटिंग रही ही आज, लेकिन कि तुम हमें बोलवाए लिहू। का करी बेटवा, हमें तुमका बोलवावे का परा, तुमका हमें बोलवावे का परा, बिना बोलवाए काम ना चलते। भल बताओ ले, तुम्हार मेहरारू जौन है मंझली, हम चली गई यात्रा पे, हम आई तो मइके में जाए के बैठी है, फोन मिलाए के हम कहिन कि आपन जस गए है वस के चली आवा, जब तक भाई घुघुरी लइके ना आए तब तक मइके नहीं जाए का है। तो कहे रही है महतारी बिटिया बोल रही है कि आवा आवा, तुम्हार सबक सिखाई थे तुमका बहिन, यही झोंटा नोच नोच के मारी थे। हाँ तो नहीं तो, एक तो सुनाए रही है सावन लाग गवा, सावन लागे के पहिले रिंकी के पापा का बोलाए रही है, आवा ना, और जौन है कि अब मइके आई यही तबो खोपड़ी खाए हैं हमारी। भल बताओ ले बेटवा, हम जइया तरफ गए रहे तो यह केहसे पूछिस, केहसे जाँचिस है, जौन मइके पहुँची जाए के झोरा झंडी उठाए की। भल बताओ ले, जो त्योहार नीक चान रहा है, भाई अउते घुघुरी लइके तो फिर जाती है कि नहीं? हम गलत कहित है? हे अम्मा, तो तुम हमका यह के ताई बोलाए है, तो बताओ अब हम का करी? चल बेटवा, चल, चल वह के मइके तो आपन हम पावर दिखाई, आपन हम पावर दिखाई, हमें जौन समझ ले है ना, हम चली तो वह के बताई। हाँ तो नहीं तो, हमें झोंटा नोच नोच मारे हैं, कहत रही आवत महतारू बिटिया मिल के मारब। चल बेटवा तो, चल हमरे साथे। वहू जान लीहैं आज सूपनखा कौनी तिना के हैं। अब देख लिया भैया, या फालतुए बात तवाए, हम तो कब से अम्मा का समझाए रही, कौन जाए के मतलब है वह के मइके मंझली के। अब मइके जइहैं, बवाल होई, फालतू चार मनई तमाशा देखिहैं, अपन फोन पे बातचीत कइ लिहैं। और जो मंझली कहत हुए कि राखी और गुड़िया कई के आए, तो कौनो बात नहीं, कई के आए, कौन काम धंधा है, धान वान लागिन गा है। तुमका हम बड़की एक चक्कर नहीं, हजार चक्कर कह दीन, बीच में न बोला कर। देख ले भैया, हम तो कुछ बोली तो यही दिन अम्मा कहा थी कि तुम्हार कुछ बोले की जरूरत ही नहीं है। तो भैया हम का बोली, समझावत समझावत थकित होई गई। अब आएगा है जौन तुम्हारे दू जने के समझे में आवे वही करा। चल बेटवा चल, चल यही लगते फौरन। हे अम्मा, तनी के कपड़ा लत्ता बदल ली, ट्रेनी पर की आवत आही, नहाए वहाए ली, तनिक पानी वानी पी ली तो फिर चली। हे अम्मा, कहत हो तू तो हमहू चली। तू पहले या बता, तुम के के कहती बोलबे, हैं? के के कहती बोलबे? कहूँ हुआँ जाए के मंझली कहती न बोले लगबे। भागा मत तुमहू वहाँ, हम काहे के ताई केहू कहती बोलबे, हमें का करे का है? चल फिर चल, तू चल। हाँ हाँ बहिनी, एकदम ठीक ठाक यही। जब से मइके मा गई ने मजे से खाए रही नहीं, पहुड़ी रही थे, बैठी रही थे, फोन पे बतलाए रही ने, घूमी थे, यही कह रही नहीं। का करी बहिनी, कलुआ के बाप का बोलाए नहीं, अपन सावन के पहले पहले आए जाए। इतने दिन बीत गवा आधा सावन, अबे वा आवा ना, हमार एक दिन मूड खराब भवा, हम उठाइन अपन बोरिया बिस्तर अपने मइके पहुँचिन हाय के। सास तो गुस्सानी नहीं है, कहत रही आवे के, देखा कौनो रोज पहुँचे न हाय के। कोहके आए बिटिया फोन आवा, तुम्हारे सास वास के त ना आए? नाही मम्मी, सास के ना आए, सुशीला बहिनी ही फोन किही हाल चाल के ताई, बहुत दिन के बाद आज फोन किही है, घंटन से बतलाइत है अम्मा, बातें नहीं खत्म होती है। अच्छा अच्छा, बतलाए लिया, बतलाए लिया, हम कही न सास के हुए ना तो हमें बतायु, आवे मावे तो फिर जौन है हमें बतायु, हम निपटबे उनसे। हे देवर भैया, हमें लागत है आज अम्मा बहुत बवाल कइ गई हैं। अबे अटवे पे यहाँ बहिन दनदनाए के चली आई हैं उतरते मान। बवाल तो होबे करी भौजी, अब हम का बताई तुमका। अम्मा फोन करी, मिनहा तो बहुत करत रहीन, लेकिन हम कही ना बहिन ना जाबे, तो यही कही है हम बोलवाई नाई ना। नहीं जौन है कलुआ के माई तो कब से फोन करत रही, हम ओका अकरा टकरा बताए रहीन आवा ना। यह देखा, यह देखा माई बिटिया का बतलाए रही हैं मजे से, मजे से बतलाए रही हैं। हमें कहत रही झोंटा नोच नोच के मारब आई। देखा, देखा कलुआ के बाप का, ये बुढ़च्ची के कहे में पहुँचा है कि, बुढ़च्ची के कहे में पहुँचा है कि हम कतने दिन से, एक महीना बीत गई, रोजे फोने पे कहत रहीन कि सावन लाग गए, चले आओ, चले आओ, हमें शॉपिंग करे चले का है। तो या कहे हमें छुट्टी नहीं मिलते, मालिक छुट्टी नहीं देते। आज देखा, आज देखा ये बुढ़च्ची बलवाइस तो फौरन वह के कहे पहुँचा है कि। केहसे पूछ के आए हैं, केहसे पूछ के आए? हमहू से एको चक्कर पूछे, हमहू से हम एको चक्कर पूछे, इतने दिन से तुमका बोलाए रही हैं, तब तो नहीं आए। हमसे बात कर, हमसे इधर इधर बात कर, हमारे बेटवा के मुँह में तो जबाने नहीं है, यही तो तोहका मूड़े पे खोपड़ी पे चढ़ी नहीं हाथ। हमसे बात कर, तुमहू हमसे बात कर, हमसे। जब हमार दामाद इतने दिन से आवा नहीं, हमार बिटिया बोलावत रही ही, तुम्हरे कहे पे काहे के ताई फौरन पहुँचा है कि, हैं? काहे के ताई फौरन पहुँचा है कि? हमरे समझ में या नहीं अउते, जब हम यात्रा पे गए रहिन ही, तो तुम्हार बिटिया केहसे पूछिस जाचिस जौन माइके पहुँची है कि, हैं? तुम्हार बेटवा घुघुरी कुछ लइके गवा, हैं? घुघुरी घुघुरी लइके गवा कि अइसन मुँह उठाए के दाबे चली आई? और तौने महतारू बिटिया का कहत रहू, हैं? का कहत रहू? झुआटा नोच नोच के मारबू, तुम्हार सब जनी के तनी हिम्मत होई है झुआटा नोच नोच के मारे के। आज हम तुमका बताई थे, आज हम तुमका बताई थे कि झुआटा नोचौवल कैसे हुआ थे, आज हम तुमका बताई थे। हमें झुआटा नोच नोच के मारबू, आए? हे अम्मा, हे अम्मा, उठ, उठ, अब की तुम मार इनका, तुम मार इनका, बहुत बुढ़च्ची बरी है, आई है हमरे ससुरे से हियाँ लड़ाई। अरे मंझली, तुमहू वहाँ से ऐसे देखा थे लड़ाई झगड़ा में लाग यहाँ सासू अम्मा तुम्हार मम्मी, और तुम तो और पानी चढ़ाए रही यहाँ से। कम से कम कुछ समझाओ या झगड़ा वगड़ा खतम कर, चार मनई गाँव के देखत होइहैं, का सोचत होइहैं। हम तुमका कह रहे हैं समधिन जी, हमारे चश्मा छोड़ दिया, हमारे चश्मा छोड़ दिया, नहीं हमसे बुरा केहू होई ना। आज तुम्हार ये चश्मा हम फोरे बिना मानब ना। आज जब तक एहका फोर न डउबे, तब तक हम मानब ना। हम कह रहिन छोड़ दिया, हम कह रहिन ही। ए सासू अम्मा, हमरे मम्मी का छोड़ दिया, तब अब भले में रहबू, अब तब भले में रहबू। नहीं बहन, देख लिया हम का करी थे बहन, अपने गाँव वालेन का बोलवाए के तुमका जौन पिटवाई पिटवाई थे, कुटवाई कुटवाई थे ना, समझ जाबू। तुम तो शांति से ठाढ़ी न हो, नहीं बहन, तुम्हारो झोंटा नोच नोच के मारी थे। बताओ, ससुरे चलबे कि ना चलबे, हैं? ससुरे चलबे कि ना चलबे? हे बचिया, मामला यहीं शांत कर और चल हमरे सबके साथे। जब तुम्हरे खिया से केहू आने आए तो फिर आए। बात तो सही नहीं है, जब आने केहू आवे तबे आवे के चाही, ना फोन गवा ना फान गवा, उठाऊ बिया लइके चली आओ तो अम्मा गुस्सा ही है तो हइये। और हमारो एक बात सुन ले, चले के होए तो अबे चल, नहीं फिर आज के बाद वह घर में दिखाए ना परी। अब हम परदेसे से आवा ही न, अबे तक नरक करे रहे, अब चल सूधे धारन, तो फिर भले में रहबी। हे मम्मी रहाई दिया, सासू मम्मी रहाई दिया, अब या लड़ाई झगड़ा ना करा। अब हम तुम्हरे साथे चले के लिए तैयार ही, रेडी ही ना। अब माइके तबे अउबे जब केहू आई आने, सही बात आए, केहू आने नहीं गवा, हम ऐसे चली आए न, जबकि हमार भाई लोग कब से आवा हैं। समधिन जी, हमें माफ कर दिया, हम बहुत शर्मिंदा हिन जौन तुमसे यही दिना बात करिन, हमें यही दिना बात नहीं करे के रहा, गलती होई गई। सही बात यह है, बिटिया के घर वही आए, हियाँ बिना लाए थोड़ो आवे का चाही, बिना आने के गए। अब सही बात यह है, तो त्योहार परा रहा, बेटवा हमारा आने जाते तो फिर आती तो फिर ज्यादा भले रहा है। ऊपर से तुम फोन फान करी तो यही दिना के बवाल करिन, माफ कर दिया। चलो चलो, अच्छा कौनो बात नहीं है, बस हम सब आए गए, अब रेडी हुए चलें। ए बिटिया, जब तुम्हार भाई तुमका आने जइहें, तब तुम शौक से आयो। हाँ मम्मी, अब जब भैया अइहैं तब हम अउबै, बाकी हम अपने ससुरे जात ही। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, बड़ी देर में मामला शांत भा है। दुइनो मिला में तो बड़े जोर के झोंटा नचौवल होई गवा बहिनी जीजी हरियो, समधिन समधिन मा। अब इतने देर से समझाई थे, समझत रही नहीं तो का करबै करी हमही। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, भाई मामला शांत होई गवा, अब जाए रहिन अपने घरे। और जब हमरे भैया, मंझली के भैया, छोटकी के भैया लइके अइहैं घुघुरी, तबे अपने अपने माइके जाब, नहीं पता लागे यही दिना मैटर फिर होई जाए। अच्छा तो हाँ बहिनी जीजी लोग, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।